अरे चित्रगुप्त। हाँ महाराज। धरती पे यार सुने का कहा थी, ये पुष्पा आया है, पुष्पा मूवी, हाँ? हाँ महाराज, बहुत छाए बा धरती भूमि पे। अच्छा। हाँ, तो चले देखें वहाँ पर। हाँ। अरे यार, बहुत काम है यार, सजव दे का है यमलोक में। सोचा जाए, चले होए पुष्पा 2 देखे। हाँ महाराज, चले होए। अच्छा। हाँ। चली? हाँ, चला जाए महाराज, पुष्पा 2 देखे। पैसा चला था हुआँ, सोना चांदी तो है, कौनो कामे ना आए। अरे तो महाराज, तू तो वहाँ। हाँ, यम है हम। हाँ महाराज, वही तो, तू तो वहाँ महाराज। सही कहा था महाराज, हम पूरा करता धरता है धरती का, ओकरे बाद और हम कहीं बोले तो दो चार गदा घुमाउ देबे। नहीं महाराज, हाँ। धरती चलत हा। अच्छा। चल के हुआँ देखा ही जाए पहले पुष्पा 2 कैसे आए। हाँ, हाँ, हाँ। चला, ठीक है। ठीक है महाराज। चला। चला। यार, खेले है जुआ, पैसा जीते हैं, खेले तो मजा। पुष्पा 2 वाली मूवी जो है, बहुत वीआईपी है, उन्हें देखे पूरा पैसा होइगा। चला, धरती पाइ गए है। पैसा वैसा के इंतजाम करा चित्रगुप्त। अरे महाराज, हाँ? कतहूँ देखा हो देखा तो। कहूँ। अरे हे, एक देखा मनई दिखाता है। देखा। पैसा गिनत है। हाँ। हाँ? ऐसा करे होए, इनके पैसवा छोल ले होए। महाराज, कैसे कर हुआ? अरे यार, यम है हम। अरे महाराज, चला, मूर्ख। चला, चला महाराज, चला। हाँ। मांगा देखा चित्रगुप्त। ते पैसे दे दे। अरे, के है तू? आ यहाँ पैसा ले। के है तू? अरे, यहाँ पैसा कमाना है, पैसा। अरे, देख ले, मांग ले यार, पुष्पा 2 देखे का है। छोल ली क्या महाराज कहते थे? हाँ। हाँ? छोल लेबा तू, कैसे छोल लेबा यार? अरे, यम है हम, मूर्ख। अरे, पैसे छोल लेबा तू? हाँ। हमार पाप कम करा तो हम भला क्या सोची एकरे बारे में। महाराज, चला। चला, छोड़ ले, इनका पाप ना, इनके पापा हो जाता है। हाँ, महाराज, पाई। पुष्पा 2 देखे भी ना होई, हाँ। कै रुपया है महाराज? 50, 70, 80, 90, 100 आ जाएगा। हाँ। चला। आओ चल। हाँ। आओ चली देख लिया हो जाए। हाँ, चला, हाँ। या आ गया है टकिजिया। हाँ। चला देख लीन जाए। हाँ महाराज। देखे ना है, पूरा मनइये भाग गई है, अपने सबने टकिजिया में राभव करब। नहीं महाराज। ज्यादा बोलिए तो उड़ा दीन जाए। बहुत मजा आए, हाँ। देखे पुष्पा 2। अच्छा। धरती तो आएंगे ही अब। हाँ। हाँ। चला ठीक है। हाँ। चला, चला घुस चली। महाराज, महाराज। हाँ। काहे तिरछा बा? पुष्पा राज, झुकेगा नहीं साला। महाराज, झुकेगा नहीं? तो हाँ। धरती पे आके वो पूरा सीन देख लिया पुष्पा राज, उससे क्यों इतना परेशान हो तुम महाराज? झुकेगा नहीं साला। झुकेगा नहीं साला? हाँ। अरे कहाँ मानव के इतने चक्कर में तू पड़ गया महाराज? अरे चित्रगुप्त, पुष्पराज, आज से यमराज नहीं, पुष्पराज। अरे झुकेगा नहीं साला। अरे झुकेगा नहीं, मानव के चक्कर में आप परेशान हो फालतू में। ई का करा महाराज? गदा गिर गया चित्रगुप्त, उठाओ। अरे महाराज, तो आया, उठावा, जाजी, उठावा, हमका मारे है, काम है, काम पूरा एकदम नरक भेज दे, आओ, उठावा अपन, हम ना उठाओ। पुष्पराज, झुकेगा नहीं साला। उठावा महाराज, हम ना उठाओ। देखे ना रहे हैं का चित्रगुप्त मुविया? अरे मुविया देखे रहे, तुम तो परेशान है, एकदम लीन होइ गया महाराज। अरे यार, पुष्पराज बना है यार, चित्रगुप्त तो मजाक में लेता, देखा था। अरे तो महाराज, ये का उठाए के सावन में हम? इतना काम है, काम, काम है, काम पेल के बहा देते, का मतलब है, हम कितना उठाई? कहा है सब? अच्छा ठीक है, तिरछा हो जाए, लेकिन झुकेगा नहीं साला। तिरछा हो जाओगे, झुके। तिरछा हो जाएगा साला, लेकिन झुकेगा नहीं साला। चित्रगुप्त, तुमने बहुत बड़ी गद्दारी की। क्या है महाराज? झुकेगा नहीं साला। झुकेगा नहीं साला, झुकेगा नहीं, और गिरावा। का हुआ? देखात नहीं का? फोन गिरा दिया। देखाता है, आन्हर भेड़िया चापे पड़ा है। चापे पड़ा है, हम रास्ता जात रहे, आज क्यों टकराया? तो? ज्यादा गर्मी चढ़ गया है। और का? चल फोन उठा। मैं झुकेगा नहीं साला, अपना फोन खुद उठा। तू झुकेगा और फोन भी उठा के देगा। फ्लावर समझाए क्या? फायर है मैं, अपना फोन खुद उठा। बुलाओ बॉडीगार्ड अपना। बुलाओ। उठा फोन उठा। उठाना पड़ेगा, झुकेगा नहीं, थोड़ा सा झुक जाएगा। फायर है। उठा जल्दी। अरे उठावत है। आज तो छोड़ा हूँ, अगर फिर कहीं दिख गया ना, बॉडीगार्ड से बोल के तेरा हड्डी तोड़वा दूंगा। बस। हाँ, हेलो। कहूँ देखा ना फिर, नहीं जान ला फिर हड्डी उड्डी तोड़वा दे पूरी। फ्लावर समझे क्या? अरे, फायर। क्या कर रहे हैं बालक? का होता है? हाँ? तुम कौन हो? कहाँ से आया हो? यम हैं हम, यमलोक से। यमलोक से? यहाँ क्या कर रहे हैं धरती पे? अरे, यमराज, पुष्पा 2 देखने गए थे। पुष्पा 2 आप लोग भी देखते हैं? हाँ। हाँ, तुम लोग यहाँ क्या कर रहे हो, हाँ? मूवी देख के लौटा है। कौन सा मूवी? पुष्पा 2। महाराज, वो भी गए थे पुष्पा 2 देखने। अच्छा। बोल रहे हैं। क्यों, आप लोग भी देखे क्या? और क्या? झुकेगा नहीं साला। कभी यमलोकवा में चली गई का मूवी आई? पता नहीं यार। देखो, मूवी देखने यमलोक में भी जाता है मूवी, धरती का। धरती। बोल, महाराज से जबान लड़ाते हो। एकर मतलब यही सीनियर देखे हैं यार। धरतीये पे आए हैं। हाँ, लागत है यहीं देखे। अभी टाकीज से आ रहे हैं, 1 लोक का पैसा छोड़ के हम मूवी देख कर। आप लोग पैसा भी चुराते हो? यम हैं हम, पूरे पृथ्वी के मालिक। यम है, चोरी करबे? ए, फालतू बात नहीं। अच्छा, महाराज। और झुकेगा नहीं साला। इतना झुकाएंगे वही नरक लोक में ना कि एकदम से झुक जाओगे। हाँ। ये झुकेगा नहीं, ये पूरा उड़ेगा फिर। चित्रगुप्त। हाँ महाराज। लइ चला यमलोक, वही नरक लोक में इनके गाड़ी भीषण कोड़ा मारे होई। चला पकड़ा। झुकेगा नहीं। भाग, भाग, भाग।